ए सखी, सैया तो खूबई कमाते हैं, महंगाई डायन खाए जाते हैं। सखी, सैया तो खूबई कमाते हैं, महंगाई डायन खाए जाते हैं। अरे कमा कमा के मर गए सैया, मोटे सैया, पतले सैया। कमा कमा के मर गए सैया, मोटे सैया, पतले सैया। आ सखी, सैया तो मर गए खिसियाई के, महंगाई डायन खाए जाते हैं। ए सखी, सैया तो खूबई कमाते हैं, महंगाई डायन खाए जाते हैं। अरे बहिनी, अइसन जमाना आइ गा बाटई कि काव बताई, चटनी भात खाए के पड़त बा, चटनी भात। यह साइत ना। अरे हमरे सलोनिया के बप्पा सिर्फ सिर्फ घरे बैठ के सोवत हैं, कउनो काम नाई करते। मजबूरी में यार वो धनिया के पाती खोट के लई जाए तो चटनी पीसित है, चटनी भात खाइत है। काव करबू जिज्जी, उहे हाल तो हमरो बाटे। हमरे कलुआ के बप्पा आजकल कहूँ नाई जाते कमाए धमाए, ठंडी के मारा सिकोड़े बैठा रहत है। आ जानत हऊ, अरे हम काव ना है कलुआ से कचाई गा है, उहउ कुछु नाई करत, दिन भर यहर वहर फुलगेनिया के पीछे परा रहत है। अब हम यहू ये करित बाय कि कहूँ साग खोट लायन, त साग एक आध जून बनाई लिहन, एक आध जून चटनी जिज्जी, और हमरा कुछु नाई है साइत रहत वहत। मटर बोए रहन, सगरो सड़वा चली गए, सड़वा गई, कुल यक्का न छोड़िन। अब यही गौनो मेर चलाई थे घर जिज्जी, और तनिका गर्मी दिन लागे तो नरेगा में काम कई लेबे, चार पैसा कमाबे। जब कौनो ओर से जुगाड़ नाई है तब का करी? का करबू बहिनी, किस्मत फाटि गा, महतारी बाप लाए के थोप दीन तो करबू का? अब यह चटनी भात खाए गुजारा करे के बाटे कैसो कैसो। का करी जिज्जी, मजबूरी है ही ना है। या जिज्जी, जल्दी जल्दी खोट ले धनिया, नाई बड़की जिज्जी आ जइहैं ना, त राम जाने कसम से बीन बजाई दियती हैं। हाँ, और अपने खेतवा में धनिया में नाई रहा, हम केन जाए वने खेतवा में खोट लाई, न जनी कवन दवाई बोवत ही कि उनका हर साग सब्जी अच्छा हुआ है। हरिया दखिनहा, जनती नाई, मोटकी बड़ा दिमाग लगाई लेती है, मोटे भरी है। और सबे कहती मोट मनई दिमाग मोट हुआ है, लेकिन ओकर दिमगवा मोट नाई है। अरे बड़ी दिमागदारी है, न जनी कमनी ऐसन काम करत है मोटकी जिजिया कि पूरा साग सब्जी, धान गेहूं खूब लहलहात है खेतवा, खाली हमरहिन के जरी जात बा, आग लाग जात बा। हाँ जीजी, का करी, हमरे सब भर्तिये नाई लगाए पाई, हमरन के मर्द लायकदार हइये नाई है। अवे हैं बड़े जने, दिन भर आपन मेहनत मजूरी करा करत है, चार पैसा कमावा करत है। अब मोटका जीजी दूध पानी बेचा करत है, घर के खर्चा दूधवे पानी चली जात है। अब बड़े जने जवन कमात है, वसे आपन खेती बाड़ी संभाल लेत ही। त चलत बा जीजी, हमरे इनके तो मर्द कुलायक निकरी गे, कुलायक। काव करबू बहिनी, हाली हाली खोट लियो, खोट लियो, नाई सही बतिया बाटे। बड़की जिज्जी कौनो भरोसा नाई बाटे दादा, कब आए के फाट परे, केकरे मुड़े सवारे होई जाए। हाँ मुझे प्यार हुआ, हो मुझे प्यार हुआ, हाँ मुझे प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ, हाँ मुझे प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ। ये ललका जिज्जी, कौनी वरिन से गाना गावे के आवाज ही आवत बा। लागत बा केहू गावत बजावत खेतवा में आवत बा दादा। के होई, होई कौनो राही बटोही गावत जात होई, चुपाई मार खोट लियो हाली गाना। आ चलो। हाई कवन होई रे हमरे खेतवा मा? हाई का करत हायू? हाय रे दादा, यह दीदा चप्पर होई गई है तोहरे सब जनी। हमरे खेतवा में चोरी करती। कवन होई रे, कवन होई? निकल बहरवा, निकल, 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 निकल। लेव, जवन डर रहा उहे भवा, आइ गई मोटकनी भैंसिया। अब दखिनहा कौनो जुगाड़ लगाओ, आइ गई बड़की जिज्जी। लेव मजा धनिया के। हरिया दादा, तोहरा ही दूनो जनी हुआ दादा, हमरे खेतवा महिया सपारे बैठी है, डर नाई बाटे तोहरन के, यक्का जबान पूछी रहा हमसे। अरे जीजी, सॉरी, गलती होई गए। उ का ना जीजी, जानत ही हमरे घर के मजबूरी बहुत बाटे। और मजबूरी की वजह से धनिया के पाती खोटे चली आए जीजी। नहीं का करे उतन, चटनी भात खाई थे जीजी, ऐसा ही थे। त तनका दया कर दे जीजी, धनिया के पतिया खोट ले दियो। जानत ही ऐसा ही हमरे सलोनी के बप्पा 1 रुपया नाई कमाते धमाते। और हमरे धनिया में जवन नाई बोवा रहा, उर सरवा चरे लिहिस बाय, कुछ नाई बचाई हिस, तोहरन चली आए जीजी। हम कुल समझी त तोहरन का चाल है, कुल समझित बा। अपने में नाई खोट पाती, हमरे में आयु है खोटे। कहीं खेती बोए बाटी, कोई खाए बाटी, भर्तिया नाई लाग बा। दिन भर दिन रात मेहनत मजूरी कइके खेत बारी सिरजित बा, तोहरे सब नाई का पाती, घरे बैठी आराम करत हियउ, त का खेत बारी संभरबू? नहीं, नहीं तब जाके अपने खेत में बोई लियो, वहीं में से खोटा बाओ, खाओ, हमरे मैया ना आयो आज के बाद, जानू कि नहीं? हाय जा पराई जाए ललका, चला यहाँ से, भलाई जमाना नाई बाटे। हाँ नहीं तब, तनी भर धनिया के पाती खेती कर कर मचाए हैं। कुछ और इनका छुई जाई तब काया कर करई है नाई। छोड़ी है भला, चलो यहाँ से, हाय जा पराई जाए, आग लाग जान के धनिया के पाती। कहत रहे ना जिज्जी, अब बतिया सही भवा। चलो, ये मजबूरी केहू नहीं समझे वाली है। काहे समझी केहू के मजबूरी, काहे समझी? केहू हमार समझत रहे हो? हमरहू नाई रहा, हम मेहनत मजूरी कइके इतना बनाई लिहन, हम केहू घरे चली जात रहन त सबे हमें खड़ी नहीं हुए देत रहन। काहे समझी बताओ, कौने नाते समझी? सीधे से इज्जत संभार के हमरे खेतवा मा से निकली जाओ बस। अरे मने भुलाई गई ललका दखिना, अरे तोहरा ही बूढ़ा, तोहरा ही बूढ़ा कहत रही। अरे आई गे दलिदरिनिया, आई गे मंगतिनिया, अरे दुआरे खड़ी नहीं हुए देत रही, खड़ी नहीं, तुरंते भगावत रही तुरंते। त हमरे खेतवा में का लिया आयु है? जा अपने खेतवा में खाओ और खोटो, जानियो कि नहीं, आज हमरे होई गए त हम नीक होई गए, जब हमरे नाई रहा त सब जनी हम ताना बोली सुनावत रही। सीधे चली जाओ ना, हमसे बुरा के होई नहीं। अब चुप होई जाओ, अब बहुत होई गए तहार मोटकनो भैंसियो, लोधाऊ भैंसियो, बहुत होई गए तहार। अब रहाई दियो, अब तहार धनिया आग लागे जा, हमें ना चाही तहार धनिया। अरे हम सुखे भात खाई लेब, सुखे खाई लेब, लेकिन तोरे में धनिया पत्ती नहीं खोटे आइब रे, जाई। जा, जा रे, जा भतार काटी, जा, हमरे खेत में दिखाई न पड़े। जुल्फैया, घुंघटरिया, जा, आए ना हमरे खेत में। चट्टिनिया लोग जा चोरावत, यहीं ऊपर से धौंस जमावत ही चट्टिनिया लोग।